अरे मोरे मइया, खेतवा में तो बड़ी मूंगफली भई है, कौन बिया डाला थी मोटकी? मूंगफलिया तो खूब भई है, मन कहत है का 2 किलो ले चली। कतहूँ मोटका जिज्जी देखत तो नाहीं है। ए अम्मा, 10 ठे रुपया दे दे। जल्दी आवा, हमका बाजार जाए का है। का रे कलुआ, आवत है, देते, चल घरे चल, आवत है। जा जल्दी जा, आवत है। ई दहिजरा नाती हमका परेशान कर दे दे है कलुआ, हमेशा पैसा मांगत रहत। काहे बिना खड़ा है, जा, जा जल्दी। हाँ, जल्दी आवा। ई ललकी हमरे खेतवा में का करती है? चली देखी तो। का रे ललकी, ते हमरे खेतवा में का करती है हियाँ आए के? अरे हमरे मोटका जिज्जी, हम तो आए रहे ऐसे घूमे टहरे देखे, तोहार मूंगफलिया खूब फरी रही, तो हम के देखी तो कौन बिया डालत है मोटका जिज्जी हमरे। बस घुमई ना आए रहो कि और कुछ करे आए रहो? सही सही बताओ ललकी, सही सही बताओ। अरे मोटका जिज्जी, कुछ नहीं, बस ऐसे घूमई आए रहे। जाने ललकी, हम हियाँ हमेशा देखत रही थी के आवत है, के जात है, का करत है, का नाय। हमार नजर ही खेतवे पे रहत है। चला, तोहार बात या कोनो बात नाहीं है, तू घूमा टहरा चाहे जौन करा, चोराओ जिन बस। अरे जिज्जी, हम चोर नाही अही। सब चोरे नाय होते हैं, सब तो देखे आवत हैं, घूमे आवत हैं, एकर मतलब थोड़ी बा कि सब चोरे हैं। अच्छा चल, टेंशन जिन ले, तोका चोर नाय कहत ही हम। तै तो हमार ललकी है, हम जानते ही, तै बहुत अच्छी है, तोका चाहे तो एक आध 2 किलो ले ले। अरे हमरे जिज्जी, तू इतना हमका मयानू। ए ललकी, इतना खुश काहे होते है तै? तोका मूंगफली चाही ना, तो ले ले, 2-4 किलो ले ले, टेंशन काहे लेते? अरे अबे हम झउआ पलरी लाइन ना आए है। चला, जब तू तोड़ाऊ तो लेके हमरे घरे पहुँचाए दो। चल ठीक है ललकी, पहुँचाए देब हम, चिंता जिन करे, कलुआ को भेज दे, लेके चला जाए। चलाओ चली, अब घरे चली। हाँ चला जिज्जी, आओ चली। भूलो जिन जिज्जी, पहुँचाए दो जरूर। अरे चल ललकी, काहे ते चिंता करते हैं, पहुँचाए देब।